में जलेबी, खाऊंगी गपा गप गपा गप जलेबी। वाह, देखा जिज्जी के हो, वाह, देखा है तो जलेबी खाती अहिन, हुआँ माने अहिन धान लगावे के, हियाँ जलेबी खाती अहिन। चला, चला मांगा जाए जिज्जी से, हमहू तुहू के देही, चला खाए ले होए, पानी उनी यहीं से पिए चली। हुआँ लेट होत बाटे, धान लगावे के मनई सहेजे रहेन है। जिज्जी तवन हियाँ जलेबी खाती अहिन बैठ के। का हो जिज्जी, तू जलेबी खाती हो हियाँ? धनवा के लगाए बनवारी के? अरे ललका ए गोरका, अरे हम कहे रच के जलेबी खाए लेई, बसियौटा परा रहा है, खाए के तब चली लगावे। अरे जिज्जी, हमहू सबके दे दे जलेबिया, हमहू सब खाए लेई। अकेले ही अकेल धई झोरे हो। ए गोरका, तोहरे हजम न होए, तोहार पेट खराब हो जाए। काहे से कि जलेबी बासी आए। अब बासी सबके ना हजम होत, हमरे हजम हो जात है। यही नाते हम दे ना पाउब जलेबी। ए जिज्जी, एका कहा कि तोहे भरे के बा जलेबिया, हाँ? काव देबू हमका सबका? न देबू। जा जिज्जी जा, अकेले अकेले खाए लेती हो, मांगे अपनाए देती हो। ए, एमे अबे मक्खी उक्खी परी रही, सब हटाए, तब उ खाबू तू सब। अरे जिज्जी, हम सब जानते हैं कौनो मक्खी नाय परी है। तू हऊ पेटू, पेटू, जवन जतने खाबू उतने कम बाटे। अगर एका तू दुने खाबू ना तो पेटवा हो जाए खराब, पेट झरे लागे। हाँ, हमेशा तोरे सबके गुटुर गुटुर, भाए भाए, धाए धाए करबू। चला जिज्जी चला, जल्दी खाए ले तब। हमका सबको ना चाही तहार जलेबी, तू खा। जल्दी से चला, लेट होत बाटे बनवारी के धान लगावे का। या देखा, या देखो, ये भतार काटो लोगन के। कहे रहे धान लगावे के, हियाँ जलेबी खाए बैठी हैं तीनों जनी। हाँ, अब हैं चलिहें 2 किलो चोक देही, कहिहें दिहाड़ी हमका दे फुल। रह जा, बतावत ही इनका तीनों जनी के। का हो, कब हमार धनवा लगावत जाबू? अरे बनवारी काका, अरे औते रहे, अरे रच के मोटका जिज्जी जलेबी खाए लागिन, हम कहे खाए ले जलेबिया तो चली। तोका सबका जलेबी के पड़ी बा, हियाँ हमार लेट होत बा धान लगावे के, सबके लग गवा। कब चलत जाबू दुपहरिया? तो एका जान लहू पैसा हम जरूर काटब, एका जान ले जाओ, लेट के चलत हो, आ धान ला, ई जान ला, आ पहिले चली आवत जात हो, ओका हम सब जानते हैं तहार सबको चला के, यही लागे चलत जा धान लगावे, बताई देत ही। अरे तो ऐस बोलत हा जैसे जना हमका सब खरीद लेहे हा। हाँ? अरे जा करो दूसर मनई के ले, ना जाब लगावे, का करबा? अरे ऐस काहे कहती हऊ ए मोटका? अरे तो नाय लगावे के रहा तो का मानू है, तो पहिले बताई दे हो तू कि हम नाय आई पाउब। अब जौन हमार नुकसान होत है, खेते में पानी कई दे, जोताई दे ही, जौन बेहन छीट दे ही, लगावे लगावे के बाद जौन बात तू सब माने हो तो काहे ना लगबू? कुछ नाय, कुछ नाय बनवारी काका, चलते ही लगाए दे। ए दीदी, जल्दी चला, जल्दी चला, लगाए दे धनवा। चला ठीक है, तू कहत हो तो चलते ही। नाहीं ये जैसे बोलत है ना, तो भाई हम लगबो न करित। अरे चलत जाबू, काहे लेट करती हो? चलत जा, दिहाड़ी फुल देबे, चलत जा। ठीक है, ठीक है बनवारी, चला तू, हम सब चलते ही खेतवे में सीधा। हम कहे रच के जलेबी रखे रहे, एमे कीड़ा मकोड़ा परत रहन, आज खाए ली, बसियौटा जलेबी आए, और नाय भे पानी दाना न पूछबा। अरे काहे के ना पूछब, पहले लगाऊ ना कि तोके सब पानी दाना पहले चाही, खेते में पहुँचू ना आए। हाँ, अबे जलेबी खाती हो, अबे तोका कम बाटे। पहले काम करा तब मजूरी मांगा, तब तो अच्छा लागत है। नाहीं मजूरी पहले मांगत हो ना, तो काम बाद में करबो तो ई बहुत गलत बात है। अरे सही है, सही है बनवारी भैया, चलते ही, चलते ही हम सब। हाँ ठीक है, जल्दी आवत जा। चला ए दीदी, चला, चला जल्दी से, लेट जिन करा। चलते ही, चलते ही ललका गोरका, चलते ही, काहे के जौन बा, इतना उतलहनी आए बाटे। अरे चलत ही खाए ले जलेबिया, चलत ही। ला, दुई पहाटा लगाए दे गए, पूरा होइ गए दुई पहाटा। अब तो पानी उनी मंगावा ए जिज्जी। तू सब तेज बोलत हो जैसे जना हमार खेत है पानी मंगाई। कैसी मंगाई पानी? पानी यह बा खेतवा में, उठाए के पी ले तू। तोहका पानी कमी बा? पानी में खड़ी यहाँ, पानी हेरत यहाँ। अरे जिज्जी, मटिया वाला पनिया पिए का जिज्जी, तू बोलत हो ऐसे। एका नाई कहा जा तू रच कजरी उजरी गाई रच के सुनाई जिज्जी के। तू ही सुनावा जिज्जी कजरी, तू ही सुनावा एक आठी कजरी। हाँ, हाँ जिज्जी, कजरी तू ही सुनावा। लाल दुपट्टा उड़ गया रे मेरे हवा के झोंके से, मुझको पिया ने देख लिया हाय रे धोखे से, न जाने कहाँ दिल देगा वो, मगर मेरी जान लेगा वो। दिल दीवाना बिन सजना के माने ना, ये पगला है समझाने से समझे ना। सैया के साथ मड़ैया में, मड़ैया में बड़ा मजा आवे रजैया में, ए बड़ा मजा आवे रजैया में। बहुत प्यार करते हैं तुमको सनम, कसम चाहे ले लो खुदा की कसम। बहुत प्यार करते हैं तुमको सनम। दिल जान जिगर तुझ पे निसार किया है, प्यार किया है रे बहुत प्यार किया है। दिल ने भी मुझे कितना बेकरार किया है, प्यार किया है रे बहुत प्यार किया है। तेरे इश्क की दीवानगी सर पे चढ़ के बोले, तूने क्या किया, तूने क्या हुआ, मेरा डिंग डांग डिंग डोले, ओ मेरा डिंग डांग डिंग डोले। यह देखो, यह देखो, इनका सबके धान लगावे के है। बतावा ला, एक पहटा लगा के खड़ी हाथ गइन, आ गाना गावत यहिन, डिंग डांग डोलावत यहिन। अरे बाप रे बाप, रहा दिहाड़ी काटब, दिहाड़ी काटब, अब रच्चो चूक न करबे। बिना दिहाड़ी काटे ये सब न मनिही। बतावा ला, इनके सबके आपन धान लगावे के देह बाटे, हियाँ सोहता दिए हैं। बतावा ला, गाना गावत यहिन, नौटंकी फाने हिन हमरे खेतवा में। कहो, तू सब लगावत यहू धान के गाना गावत यहू? बनवारी आइ गया, बहुत बढ़िया कहा। जा पानी वानी लेत आवा, दाना वाना, गुड़ वगैरह लेत आवा, हम सब थक गई है। बड़ा ढेर जवन है लगाइन देहे यहू कि जवन थक गई यहू। देखत ही एक पहटा लगाए के गाना गावत यहू, और उल्टा तोका सबके पियास लग गई। हाँ बनवारी, अब बिसलेरी वाला पानी लाए, बिसलेरी। बिसलेरी जैसे जना तहार बाप हम खरीद के देहे बा, तोका बिसलेरा वाला पानी ले आए के देई हम यहाँ। अब धान लगावे के दाएं, हियाँ गाना गावत यहू, सोतात हत गो। हाँ, एको पहटा लगाऊ नाय। कहो बतावा, हमरे खेते में पानी सुखाई जाए, हाँ, हमार नुकसाने होए, फिर से पानी भरे के पड़े खेते में। मांगत यहू बिसलेरी वाला पानी, हाँ, फाइव स्टार होटल से तोका सब ले आए देबे। बनवारी, बिसलेरी वाला पानी ले आवा, जल्दी से ही लागे। ले आवा, नहीं तहार धान ना लगाओ, हम सब चली जाबे, एका जान ले। अरे अब लगावत बाड़ू, पूरा धान लगा ले तबे निकरत जा, आ नहीं दिहाड़ी एक न देबे, एका जान ला। का कहत है, दिहाड़ी न देबे? दिहाड़ी तोका देइ के पड़े। हम सब इतने मेहनत के हैं, दुई पहटा लगाए। अरे दुई पहटा लगाए दे दे गऊ तो और हम कैसे लगवाओ? केका हेरब, कहाँ हेरब मनई? हाँ, मनई के नहीं लगाए दे जाए, एका जान लो। जात ही हम पानी ले आओ, लेकिन बिसलेरी न लाई पाओ। बिसलेरी खातिर जौन ले आओ, ओकर पैसा कटे तोरे सब दिहाड़ी में से। तब तो बहुत चालाक अपने आप समझत है। सोचत है पैसो न खर्च करे के पड़े और फ्री में लग जाए धनवा। हम सब बहुत धान लगाए हैं, सब सेवा पानी करत हन, खाना पीना खियावत हन। तो उसी तो हम सब समोसा या बिसलेरी पानी मांगत है। ठीक है, ठीक है, लगावत जा, हम जात ही समोसा और बिसलेरी पानी ले आउब, लेकिन पूरा धान हमार लागे के चाहिए। एके जान ले जाओ, बिना पूरा लगाए हम दिहाड़ी एक्कौ न देब, एक्कौ पैसा न देब। ऐसे नाय होत है, जौन हम सब लगाए पाउब आज, उहै लगाउब। हाँ, और का, हम सब मशीन होइ गई यही कि लगाए देब एक्के दिन में कुल। बतावा केतना रहिन गया है, केतना हमार खेतवई बा। तू सब जौन आई 12 बजे आई, आई जौन आई एक पाटा लगाए के सोतात हो, गाना गावत ही, बस धान लगाई जात है। दूसरे खेते में होतू तो मार के भगाई देतई, आ पैसो न देतई। मारे वाला नाम ले ले ना बनवारी, अब धान ना लगाउब, एक्कौ किलो ना लगाउब, एका जान ले, हम सब जात ही वही जहाँ जैसी पावा आपन लगवाल धान। अब ठीक बा, अब वही लगावा। हाँ, हाँ, अब ना लगाओ, बड़का रो बात है ना आइके। बतावा ला, हम सब यहाँ भूखी पियासी यही खेते में, यहू ना कहन के पानी में ले चली। चला है नैया, जौन बा दिहाड़ी कटी है हमार सबका। ना ठेका ले ले बाटे कुल लगावे के इनकर। जौन लगाए पाउब उहे तो लगाउब हम सब। हाँ, ठेका थोड़ी ले तार कुल लगावे के। अब ना लगाउब, 1 किलो ना लगाउब, अब आपन ही लगवावा। ए ललका गोरका, चला, चला वो चली भाग चली, आपन ही लगाई, चला। अरे, अरे भवानी लोग कहाँ? अरे हमार धनवा तो लगाई दे, धनवा हमार ऐसे परा रहे का? तहार धनवा चाहे लागे चाहे ऊपर परे जाए, हाँ, बर जाए, बिलाए जाए तहार, हम सब ठेका ना ले बाटी। हाँ, अब इतना रोबाई बोले है, हम सब एक ना सुनब, हम सब जात ही। देख लोग गए भैया, बतावा हमरे खेते में आए के जौन है 4 घंटा से सब एक पाटा लगाए के गौनही फाने रहिन है। अब बोले पे देखत है, मुँह काढ़ के चली गई है सब। बतावा हमार धान कैसे लागे? कहाँ मनई हेरी? क्या बताई भैया, हमार नुकसाने होत बा कुली। सब काम चोट्टी मेहरारू मिल जात ही। भैया वीडियो लोग शेयर करत जाए, लाइक करत जाए, सब्सक्राइब करत जाए भैया। अब मिलब अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार, जय हिंद, जय भारत।